देखा दसा बहिनी, अरे हमरे कौनो देखाती ना आया है मोहारे दुआरे। मोटकी, या मोटकी, आ देखतिया बहिनी, हमरे दुई दुई पतोह हैं, कौनो का अतई पतई नाई बाटै। का जानी गोबर वोबर बहावे मोटकी चली गई बेसरिया के लगा। आ दखिनाही, या दखिनाही, देखतिया बहिनी, निपन्नी झटन्नी कौनो बोलती ना आया है। आ देखतिया बहिनी, हमारे घर के धाने में भवा बा, हमारे घर के यक्कौ जनी घर में से निकरती नाय। आ सुबेरही नि गएन उठ के, आ बलाई के गएन, कहेन मोटकी का कि बर्तन कुर्तन मजाई दे, दखिनाही खाना बनाए, आ झटपट गोबर बहाई दिया, और भैंस लगाई दिया, आ आई के निरुआवा, आ चाहवा ले, और कुछ खर खर मिटावा हमारी ताई। हाय, तरी जूनी होई गई बहिनी, ना चाह, ना दाना, ना चबाइना। आ हमारे वही भूखी के मारा एकदम बहिनी का कहत ही नी, ऐसे निहुर के खरा झांकी, ऐसे जुगुर जुगुर जुगुनी उड़ती रही। देखाई न पड़े बहिनी खरा ही हमका। कहीं पूजा तो हम धनवा काटी डारेन। तलखा तलखा तो जब जाने ना बना लेके आई है कौनो बहिनी, तो चली आवती है ना, का करबै करी। हाँ, नहीं तो इनके सब का जब कौनो फिकिरी नाई ना बहिनी। आ पुरनिया मनई हम कई हले बाजी बाजी मारी वही खेते में चली जाई तो केहू हमार खबरी नाई लेतिन बहिनी। आ जब हियाँ मोहारे पे आए के गोहरावती हैं, यक्कौ जनी नाई बोलती हैं, तो खेत में का दाना पानी हमका पहुँचाई हैं नानी यहाँ। ए मोटकी, मोटकी कहाँ गईस रे? अरे घर दुआरवा छोड़ छोड़ कहाँ तनहन चली जात है? खाना पीना बनाए है, अरे चाह पानी बनी बा कि सब वैसे ना परा बाया बहिनी। आ देखतिया बहिनी, दुई दुई पतोह हमारे हईन, हाय यक्कौ बोलती ना आया है। अरे मोरी माई रे माई, ई तो बूढ़ा गई रही नी खेते निरावे, और हमहू का बलाई के गई रही, कहीं न कोई रहो खवाई के, और भैंसिया लगाई के गोबर बहाई के आई सु निरुआई सु मोटकी। अब बहिनी भाई हमारा टहलिए ना चुकी, अब बूढ़ा निराई के चली आई नी। काहे का भागी आयु अम्मा? ऐ तू का कह के गया है कि किंची सबेरे जगाई के गया नहीं कि उठ जा झटपट, तो मजना धोना कराई दिया, दखिनाही खाना पीना बनावे, और जाए के भैंसी खवाई दिया, पानी पियाई दिया। भैंस लगाई दिया, गोबर बहाई दिया, ओकरे बाद हमरी ताई चाहे वो दाना चबाइना कुछ लइके चली आयु, खर खर मिटाओ पानी वानी। और गए ना हम हुआँ कब से निरावत हैं ना, वही मनी कब से लखत हैं ना, ये भैया मोटकी चहिया लइके, ये भैया मोटकी चहिया लइके। हमारे भूख के हमारे वही जुगनी नाचती रही आँखी के आगे, देखाता ही नहीं रहा खरा और धान। और वही में निहुर के ताकी खरा तो हमें खरा ही ना देखाए। और दो चार पूजा हम धनवा काटी डारेन मोटका तोहरी जाती, वही के मारा हम भागी आवती हैं। करिया मोटकी, ये तरी जूनी हो गया भाई, दखिनाही चहिया वहिया नहीं बनाई बाटे। आ कम से कम हमका चाह पहुँचाई दे होतू, आ एकाध दर्जन पावरोटी पहुँचाई दे होतू, एकाध बोतल पानी पहुँचाई दे होतू, तब वहीं अपन हम खाए लिए थी, पी लिए थी, वहीं कल्ले कल्ले निराई थी अपन आयो तू जब हियाँ काम करी होतू। मोटका गदाइयो नहीं के यहीं घर ही बैठी हैं दोनों जनी। देखत हियो मोटका, देखा, हो भारी कजरी लागती ब्याय। देखत हियो मोटका, हो भारी कजरी लागती बाटे। आ केतना जोर कजरियान बा, चारी ओर से एकदम घेर लियत बा, सब बादर एकदम चपकी जात बाटे। आज कहूँ झापस कइले, आज कई दिन से बादर घुमरत बाटे। आ कहत है कि झापस हुए वाला बाटे, यही चाहे के पानी बरसे भैया आए, आ चारी ओर भैया आवत बा। आ मोटका जो बरसै लागे झापस कइले, त घबलरऊ जायु तू वही चाहता मनी रायु, हाँ जाबा ना। हाथ गोड़े सर के पिलूधा होई जात है। हाँ, नहीं तो वही के मारा तो हम सबेरे उठी के गए ना निरावे। आ ये नका कहन कि लायु हमें चाह दई जायु, एक दर्जन पावरोटी ले लियू, बोतल में पानी ले लियू, पहुँचाई दियू, आ काम बुता कइ लियू, झटपट आयु, निरुआई दियू। आ ये भाई दोनों जनी यही घर ही में आयु, ना हमें खरा ना खर मिटा, वही हम बाजी बाजी मारी पुरानिया मनई खेते बजाए के आए। अरे हमारी माई रे माई, बुढ़ंचा कहत यहाँ एक दर्जन पावरोटी। आय हमरे सबका एक कौठर नाई मिलत, आय अनका कहत यहाँ एक दर्जन पावरोटी पहुँचाई दे होती। अरे बूढ़ा बुढ़ाई गयू तो केतना बड़ा पेट होई गवा तोहार, एक दर्जन पावरोटी एक दाई में खाई लेबू। जा बूढ़ा, तुम तो निज हाही यहाँ का जानो। अरे मोटकी, अरे का उहाँ कई के ताकत है, लौटी ना चाहिए या पी, हाँ? आय हमरे मारे भूख के मारा पेटवा सियान लोटत बाटे। अरे यहाँ हरी मुँह कई के खड़ी होई गई। अरे इतनी देर के बाद ये बहू के हम तो ये नहीं कहती हैं कि हाँ लावा, खा खा मीठा कुछ दे दिए बुढ़िया, दाना पानी के लिए भूखा नहीं आए। अरे का बूढ़ा, हम इनका हरदम लगाए रहती हो, हाँ, नहीं तो। दखिनाही से गोहराई के पूछती हूँ, नहीं खाना पीना बनाए बा कि नहीं, कब्बन तो हम अनहेर होए, बर्तन वर्तन माज के गए सरिया के लगे, भैंसी का खवाए ना, पानी पियाए ना, भैंसी लगाए ना, भाई गोबर बहावे जाती रहे ना। और अतने पे आई चिल्लाए लागी, "हाँ, कहीं का होइगा, कि का होइगा?" वही के मारा भाग गया, नहीं तब लग बहाई दे हुई गोबर। रातिन में उठ के बर्तन मान देहन, सैंती देहन, अब ओकरे बाद हम सरिया के लगे चली गए। अब जाती है ना, हम गोबर ओबर बहाओ, वहीं जा, दखिनाही गोहरावा बनाई बा कि नहीं बनाई बा, बनाई इसकी सुआवत बा, हमें पता नहीं ना, हम घरे में नहीं गए। हाँ, नहीं तब बुढ़ंचौ जेतना ही काम करी थी, वतना ही हमका एकदम वैसे हरदम काम पे काम, काम पे काम बताए रहा थी। और दखिनाही चाही करे, चाही ना, तो हमका कुछ बोले ना पाई है। ओका बोलबइ नाहीं करतिन बहिनी। आ काहे से उ जबरे घर का आटइ, आ ओकर नैहर जबर बाटइ। अब ओका कुछ कहि देइहें तो भाग के चली जाए नैहरे। अब बहिनी हम नैहरे जाइत आइत हइये ना हाली से। हे दखिनाही, दखिनाही रे, अरे ए घुघुटाही, अब ई खेते में पुरनिया मनई हम अकेले बाजी बाजी मरी बहिनी। आओ, देखतिया हमारे भूख के मारे पियास के हमरे वही जुगनी नाचती रही, आँखी के देखाई नहीं पड़ता रहा। आज भाग के आए नहीं है, देखतिया बहिनी केहू बोलती ना आए। अरे ए दखिनाही, या घुघुटाही, अरे चाह पानी बनाए हो, खाना पीना लाओ हमका दे, हमरे बहुत तेज भूख लागी बाटे, एकदम हमरे रहाई सी रहाई ना, एकदम पेटवा हमरे सियार लोटत बाय। अरे राम हो भूख के मारे, अरे माई हो, बहुत जोर भूख लाग बाय। अरे हमारी माई रे माई, हम तो सोई गए ना भगवान की जाए फूंका परे। हमारी जान बूढ़ा खेतवा से आए गई निका, दुआरवा पर डफरतिया हैं। का हुआ है अम्मा? अरे कोई बारी अपने गाँव में गहर बहुत जोर से लागी बा हमारी जान, हमका कड़बड़ कड़बड़ सुनान है अम्मा उठ के आवत हन। कहूँ कुछ है का अपने गाँव में केहू का? का रे दखिनहिया, खाना पीना बनाए है कि नाहीं बनाए है? अबहीं एतरा जूनी होई के। अबहीं खेते में हाँ सोई के उठ के गए ना, खेते में पहुँचे ना, कहन लावा धनवा निराई लेई। आओ, अबे मटकी भाई निरुआए, कुछ सही रह जाए, बादर चारी बार से एकदम कजरिया चला आवत बा। एकदम बादर घेरा तो सटिया तो चला आवत बाटे। कई दिन से आज वैसे मेड़रात बा। अदई बरसे लागे झापा से कई दे, त निराई ना फूंकी जाए धाना पिसाना है, नहीं तो जब दुइनो नानी वैसे बौरानी हा, तो हमहीं नहीं कहाँ ले बाजी बाजी मरी पुरनिया मनई। अरे अम्मा, खाना ना, खाना बनाए हैं, हम लइके खाना आवती हैं तोहरी ताई, आराम से बैठी रहा, हम खाना पानी लइके आवती हैं। दुइनो पतोहिया तीनों टेम सिंगार करे, कदर ना हमार करे ना, कदर ना हमार करे, कदर ना हमार करे ना। दुनो पतोहिया तीनों टेम सिंगार करे, कदर ना हमार करे। कुछ बोले पई हमरउ कपार धरई, कदर ना हमार करे ना। दुनो पतोहिया तीनों टेम सिंगार करे, कदर ना हमार करे ना। देखत यउ बहिनी, पन्नी भरे में सबके धान निराय उठावा, सबके निराय उठावा। जहाँ जहाँ हमार खेत बा बहिनी, राम देखात हन, वही में उ जोर खर देखात बा, बीचे बीचे उ जोर खर देखात बा। देखे एकदम एतना बेकार लागत बा, लेकिन का करी बहिनी, वही का निहा दिबा, न बाला चले न धनुआ नवै। अब अकेले हम कहाँ कहाँ बाजी बाजी मारी, एक तो पुरनिया मनई बहिनी खेते चली जाई थी। आ अनन पतोहिए हमारा न दाना दिए, न पानी पहुँचावे, न धाना पहुँचावे। आ वही खेते में हम मरी जाती हैं, न भवानी की जाए फूंका पड़े बहिनी, चाहे धान पिसान हुए चाहे ना हुए। देखियो बहिनी दीदी, बूढ़ा का हमरे कलाकारी, जैसन खाब देखिन देखत यह कैसे दाँत काढ़ के बैठी है, मारी खुशी के मारा हँसी डारत यह। ले आए अम्मा, लिया खा। अरे राम, एतना बढ़िया चटकार सब्जी दखिनही आज बनाई बा। बहुत नीक बा, मोटी रोटी बनाई दिहे बा बहिनी भात। अरे मजा आ जात बा खाए में आज तो हमार। या बहिनी दीदी, जे वीडियो देखत हो बहिनी दीदी, आ देखत यहाँ, आई मोटी रोटी बनाई बा हमारा पतोहिया, और सब्जी का जानी कैसे बनाई बा, एतना चटकार सब्जी बा। एकदम कहत हई मजा आ जात बा बहिनी दीदी। आ चली अब तू खवाई ले तू बहिनी खाना, हम खाए ना पावे एतना। आ एतना हमारे पेटे में माई बहिनी, देखत ही हमार पतोहिया ढेर के लाई के दई दी सी खाना, मोटी रोटी बनाए बा। आ मोटी रोटी सबके पतोह नाई बने पौतिन बहिनी। चली आवा खाई ले जा भाई, जेका मोटी रोटी पसंद हुए। हाँ, भला भला आई दिया, भला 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 हागी दिया। जैसे बटुअर के भरन तैसे भल भला आवे लागियो, फिर पुआ कई लागियो। रह जा, काँच लियाई, काँच के भरी दियाई। है, ऐसे भैंसी लगावे आयन, तो यही किहिन। जैसे ना आधा आधा दूध गारे न बहिनी, तैसे जवन लात मारी थी भैंसिया ना, कि कुली दूधवा ऐसा रिया में आ जावा। देखतिया, हे देखतिया, गोबरा जवन हागे बा, वही में बही जावा। वही दूधवा में देखतिया बहिनी। हाँ, लखा की हम हिनका नहीं तहर गोबरा चोराई लियाई। हम हिनका ताका की खाई ना जब लखन हम गोबर भरब। तोहरी भैंसी के जाति का छई हुआ है। देखत हो बहिनी दीदी, जवन भैंसी हमारा बूढ़ा राखी ले हैं, ई मारे बा हमारे जीव के गति कई दे है बेटा, एकदम ये जान लिया, एकदम हम ऐसे अकताई जाती है ना यही भैंसी से। हाँ, बूढ़ा अपना वैसे दूरी दूरी बगलिया रही, कहूँ खेते चली जाइए, कहूँ गाँव में चली जाइए। अब ना का करे के बा, मैं तो हुकुम लगाए के गई, कहिन कि झटपट बर्तन माज दिया, आओ जाए के कोयर खवाई दिया, पानी पियाई दिया, गोबर बहाई दिया, भैंसी लगाई दिया, तब के आवा खेत में निरावे धान। अब देखत क्या बहिनी, एतना झटुआरी भैंसी बा, मारे बे एकदम हमरे जीव के गति कई दिहिस। जैसे बाहरी काँच के भरी थी, गोबर भरी थी, तसला में धरी थी, तैसे बाहरी भल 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 फिर हगे लागत है। अब बहिनी मायू खिया हमरे भैंसी राखे आए हमारा माई, आ एतना शुद्धि भैंसी बा, एतना जानुकार भैंसी बा, राम देखाती हैं। आ सरिया में एक्कई जगह हगा था, एक्कई जगह हगे, आ छिछियावत ही सरिया भरे में। आ एक दाएं, दुई दाएं भर के जौन एक दुई तसला हुए ले जाए के बहाई दिया, आ सरिया एकदम वैसे चम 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 चमकात है। आ ये बूढ़ा भैंसी राखे हैं, ये से तो एकदम हमारा जीव जरी जात बाटे। अब बहिनी आवे भैंसी लगावे, तो ऐसे ऐसे ऊपर उठावा करे, धरा करे, उठावा करे, धरा करे। आ कहियो मारी दे लात तो दूध अड़ाई जाए, अब इन्हीं कहियो मारी दिए थे लात तो गोड़े ओड़े में आई खट्ट से गठिए में लागी जात है। देख लिया बहिनी, तोहरन सब जनी देख लिया ना, विश्वास हुए तो झूठ नाई बोलती हम। देखतिया, यहरी भरी थी, वहरी हगी मारा था। आ ये एक दाई चल थई भरी भरी के लइ जाए के बहार, ये यहीं अपन हगा करी है। हाँ, हाँ, ताकि लिया नानी हमरे मारी सोना चानी जड़ा बाटे, ताकि लिया हमका, ताका की हो हमका, खाना पानी बंद कइ के। देखतिया बहिनी ये, सरिया आटा, देखतिया, देखतिया हमार गोड़िया इतना ऊपर ले एकदम सरी गवा बा। आई सरिया आई बनाए यहाँ कि नाला आ बनाए यहाँ बूढ़ा। देखतिया, आई जहाँ गोड़ धरे वहीं से भजे धँसी जात है गोड़। आई यही रबदा मनी हमार राम कहा था ये यहाँ, इतना ऊपर तक का गोड़ एकदम सरी गवा बा। हे गोबर काँचत काँचत, ये भैंसी के मुँह तो काँचत काँचत, हथवा हथवा देखतिया, सरी गवा बा एकदम, देखतिया करिया भई हमार हथवा हथवा। ए, देखतिया बहिनी, अबहीं कलिया त लात मारे रही, दूधवा अड़ान रहा, आ परसों लात मारे रही, ये देखतिया, हथवा मा के अंगूठवा ही टूटी गवा हमरे। आई बहिनी कहत है, इनका आदतिये खराब बा, भैंसिया कोही के मारा तो बूढ़ा हमार तगड़े में ड्यूटी लगाई दे हैं कि कोयर खवावा, पानी पियावा, भैंस लगावा, गोबर बहावा। अब बहिनी यही में हमार काँचत काँचत कुल कुली गति होइ जाती बा। जैसे काँचे आई, वैसा ना हगे बहिनी, जैसे आउब काँचे भराई गोबर, और जैसे काँच के भरब, तैसे फिन हगे। जैसे न फिन भरब बहिनी, तैसे न फिन हगे। हाथ सरी जाला हमार गोबर के काँचाई मा, ड्यूटी के करई मा ना। हाथ सरी जाला हमार गोबर के काँचाई मा, ड्यूटी के करई मा ना। दीदी, ये दीदी, हे देखा, अबहीं हमार दीदी गोबर ही नाई बहाइस, ये तारा जूनी होई गए। अरे बहिनी, आई गयू। अरे हमार बहिनी, पैदल आयु बहिनी कि सवारी से आई हू कि केहू लेके आए बाटे? अरे बहिनी, तोहरा बूढ़ा उढ़ा ठीक ही है? नहीं दीदी ना, हम पैदल आए हैं, न केहू लई निकी आए बा। हम सवारी से आए ना दीदी, हम कहेन जाई, हमार दीदी फोन वोन नाई करत, जाई, चली जाई, अपने दीदी का देखि आई। आ दीदी बहुत जोर मुँह लागी रही, तहीं का वही के मारा चली आए ना। का रे दीदी, ये तारा जूनी होइ गया, अबहीं ते गोबर ही नाई बहाए है। अरे बहिनी, हम भीतरवै से गोबर बहावत हैं, वैसे ही भैंसी बा हमरे बूढ़ा के। का जानी कवन भैंसी खाए हैं बहिनी, पढ़ाए हैं। वसना है हगती बहिनी, जैसे आई थी गोबर भराई ना, जैसे भरी के लइके जाब हुआँ घुरा में बहाए के आउब, हियाँ आउब देखब, हियाँ हगी के गाँजे रहे। फिर लइके जाब बहिनी, फिर आउब देखब, फिर हग के गाँजे रहे। अब भिनसरवा से चार पाँच चक्कर लइके गए ना बहिनी, एक दाएँ और लइके जात है, अब ना लइके जाब, अब भवानी की जाए। यही में हम थकी जात है ना बहिनी, देखत है। अपने माई जौन सरिया बनाई बा, केस बढ़िया सरिया बा, देखा चमकात है चम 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 चम। हे देखत ये हमार बूढ़ा के सरिया बनाए हैं। आ जहाँ गोड़ धरा नाला खाना वहीं चबा से बुड़ जात। देखत ये बहिनी हमार गोड़ा वोड़ा वहीं ऊपर तक का सरी गवा बा, हाथ हाथ एकदम सरी गवा, खाना वाना नाहीं खाए पाई, चम्मच ला तो खाई थी हम। अरे बहिनी आवा किंची मिली लिया जाए। और बहिनी तोहरे के वहीं ठीक ठाक है? हाँ दीदी, सब ठीक ठाक है, ये डगदारा ठीक है, अपनो ठीक है, सब ठीक है दीदी। धान पिसान हम कहियो न निराई उराई लियो ना, धान हमरे रियाना तबाई दीदी। चलो ठीक है बाई बहिनी, भले निराई लियो। आ हमरे तो देखतिया जवन भैंस हमारे बूढ़ा रखे है बहिनी, घरे बर्तन वर्तन माजी तब आई हियाँ कोयर खियाई, पानी पियाई, भैंस लगाई, गोबर बहाई, यही में हमारी योजन हो जात। फिर जाई घासी का, फिर आई कोयर काटी, यही में रह जाई। तो नहीं उड़न जात ही निरावत ही आपन, अकेला ही निरावत ही, का जानी के तरह निराए हैं, के तरह नहीं, हम कहियो खेते बारी नहीं गए। हाँ, नहीं तो हमारे इतना ड्यूटी वैसे लगाए हैं, घास लाई, कोयर काटी, भैंस खियाई, पानी पियाई, गोबर बहाई, भैंस लगाई। अब करिया दीदी, तोर देवरनिया नाई करावत काम बूत? अरे बहिनी, देवरनिया का जी ने कुछ कहा। अरे उ बड़े घर का या दहिया जलाई के आई बा, उ चाहे कुछ करे चाहे ना, वका बुढ़न से बोला नाई करती बहिनी। हाँ, उहे खाना खाली बनाई लिया था, बर्तन वर्तन माज दिए थी, तब उहे खाली खाना बनावा था बस। अब का कुछ बोल दे तो भागी जाए नइहरे। अब वही के मारा, डर के मारा बूढ़ा बोला नाई करती। हम वही के मारा यहीं परी रह जाई थी बहिनी, कही थी कि अब हम चली जाबे, तो यही बूढ़ा के जीव के कुली घटी हुए, घास लई है, कोयरो कटी है, गोबर बहाई है, भैंसी लगाई है, वही के मारा बहिनी हम हाली से जाई थी नाई। हाँ, तो भैया, यो बहिनी, यो दीदी, हमारा तगड़े में हमारा बूढ़ा ड्यूटी लगाए हैं, घास लाई, कोयर काटी, पानी पियाई, भैंस लगाई, गोबर बहाई, बर्तन माजी, एकदम हमका नौकरानी बनाए के रख ले हैं। हाँ, तो भैया, ओ बहिनी, ओ दीदी, आज के वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए कुछ देर बाद। हाँ, तो भैया, ओ बहिनी, ओ दीदी, वीडियो का हमरे लाइक करा और चैनल का फटाफट सब्सक्राइब कर लिया जा भाई। कंची कंची हमारा सपोर्ट कर दिया जा सब जने मिल के। आ वही जौन लाल लाल घंटी बा ओका दाबी के करिया कर दिया जा। जय राम जी की, जय राम जी की।